अरे भूसा के कमाई से सैया झुमका लेके अइहा, ए परदेसी सैया ना। अरे अब की भूसा के कमाई से, अरे अब की भूसा के बनवाई से, अरे रुक जा, अब की भूसा के बनाई से झुमका लेके अइहा, परदेसी सैया ना, परदेसी सैया ना, अरे परदेसी सैया। हाँ। अरे भूसा के कमाई से लेके अइहा परदेसी सैया झुमका लेके। अरे सारी तो टाइटन होई, सारे खुला थे का करे? परदेसी सैया झुमका लेके अइहा। अरे झुमका लेके अइहा परदेसी सैया। मालिक कहाँ आइन हो? परदेसी सैया। अरे मालिक कहाँ आइन? सालिक, सालिक गाँव में आइन, गाँव में। तू एका चलावत के हो? जेकर सात फेरी गर्ज कहे ते बोलावत है, जेकरे गाय भैंस होइहैं ते बोलाए भूसा बनवै ताईं। अरे बहिरू, एके ड्राइवर के हुआ है? अरे ई तुहे फाइबर देखात बा, 2 टन लोहा बा। ई फाइबर ना हुए, भूसा बनवे वाली मशीन हुए, खिलौना ना हुए गेदहरन के। तुहे ई फाइबर देखात बा। अरे सारे बहिरू, हम तुसे कहत रहे एका चीज चलावत है, एके ड्राइवर के हुआ है? जेकर गर्ज कहे ते बोलावत है, ई फाइबर ना हुए, ई लोहा हुए। और एका देख ले, दोबारा अगर फाइबर कहा ना, तब चढ़ी बैठब तुहे। अरे सारे, हम ओसे का कही, जौन हमें सारे हियाँ भेज दे, कहीं माँ का सारे का बताई रे बहिरू, हम अपन अब भूसा उसा, अपन गाय भैंस सब बेच देब, हम जात ही। भैया जल्दी आवा, जल्दी, एकरे मिर्गी के दौरा पड़ गवा, आज चप्पलवा सुंघावा, जल्दी आवा भैया, हे भैया, हे जल्दी आवा, चप्पलवा। भैया, अरे भैया, पागल है का? अरे भैया, सुनो। पागल है, भूसा उसा ना बना सारे बहिरू, तू से दू पागल सारे।